कोका कोला पी के एकदम दिल को तसल्ली मिल जाई, आत्मा एकदम सुख हो जाई। कौनो देखत ना ना हमें, देख लिया तो कमवा गड़बड़ा जाए। हिस्सा वहू में लगावे के पड़ी। छिपा ली, छिपा ली। अरे, कौनो उधर देखत ना लगत है। कि ऐसा रख ले कि पता ना चला। तो कौनो आ जाए। आज तो दादा का गेहूं बेचले अइला, साला एकदम कोल्ड ड्रिंक पिए में मजा आ जाए। साला एकदम मजा आ जाए एकदम। अरे वाह, साला क्या आनंद है, इसका अलग स्वाद है। मजा आ गया साला एकदम। पूरा खत्म करेंगे साला। अरे थोड़ा थोड़ा मारता हूँ। दिल के एकदम तसल्ली मिल गल की। साला पसीना वसीना एकदम सूख गया। साला थोड़ा थोड़ा मारता हूँ, साला एकदम मजा आ जाएगा। एक बार पिया तो साला एकदम मजा ना आए। वो देखा था ना, ना, ना। साला देख लिया तो मजा एकदम किरकिरा हो जाए। अरे लागत गर्मी सैया बेनिया डोलाई दी। अरे लागत गर्मी सैया बेनिया डोलाई दी। अरे पिए खातिर ठंडा ठंडा, पिए खातिर ठंडा ठंडा कोका कोला लाई दी, पिए खातिर ठंडा ठंडा। सार इतना गर्मी होत बा, मेहरारू राती में इहे गाना सुनाए रही। कोका कोला ओकरी ताई खरीदे के परे लागत बा। खेसरिया के शायद गनो चलत बा, गाना सुन के मजा लेत बा मेहरारू हमार। चली देखी आज कौनो मार कौनो जुगाड़ लागे, केहू काटी बकरा कहूँ। यार कोका कोला जुगाड़ होए कहाँ यार? कचाहिन भैया हियाँ का करत है अकेले बैठ के हो? ओ, कोको कोला लिए हैं, जुगाड़ होई गए, जुगाड़ होई गए। कचाहिन भैया, कोका कोला पिया दा यार। दादा के गेहूं बेचले लाई। अरे तो ठीक बहुत मुश्किल से लेके आ लाई के। अरे ठीक बा, तनी अगर पता चल गल ना तो मार के रद्द कर दिया हमके। ठीक बा, तनी पिया दा, हम बताइब ना दादा से गेहूं बेचे है। पिया दा यार। अच्छा, ई बतावा। का? वो दिनवा तू जिलेबिया ले ले रहला, खेवला हमके? अरे, वो दिनवा के बात छोड़ा ना, आज खवाई देबे यार जिलेबिया, कोका कोला पियाई देबे। नहीं, वो दिनवा के तो कितना हम तोके रिक्वेस्ट कइनी वो दिनवा। रिक्वेस्ट करत रहा। अरे, जो थोड़ा ही रहा है, इतना ही रहा है। रहा, चूतिया बनावत बा। का चूतिया बना, तू देखा ना, 25 ग्राम तो जिलेबी लिए रहे, हमें का खवाई दी तू है? तोके हम ना पियाई। पिया दा यार। ए, इतना बड़ा बोतल लिया, वही में से तंचिप दे दा यार, एक घूंट दे दा यार। थोड़ा सा पिया। शाम तक, अरे, एक घूंट हमहू पिया दा। अच्छा, ऐसे, ऐसे, ऐसे कैली। हाँ, कैले रहला, ठीक बा, अब आज हम खवाई देब ना। ना। 25 ग्राम खरीद दे। ऐसे, ऐसे पिया दा, एक चुल्लू पिया दा यार। कहा जैसे आप BLDC चल जा, नहीं तो भैया दिमाग गरम होता है। अरे ठंडा पी के दिमाग थोड़ा गरम होता है यार, तनी दे देता। उल्टा सीधा हो जाई, वैसे भी अभी साला खुद गर्मी पसीना से अरे भैया हो, हम एके पिए तो दिमाग ठंडा हो जाई। तो अच्छा, घूंट पी के तो को हम पिया जाए। ना, ना। तनी पिया जाए यार। देबा कि ना? पिया देता है, नौटंकी करे यार। जल्दी सी। काहे भेजवा खराब करत हवा? जा यार, तू का समझे? देबा कि नहीं यहाँ से? नहीं, दे, दे, दे। कहा दिला, चुपचाप चल जा। ला, पी लिया। अरे, अरे, भैया, अरे, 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 पिया दे यार, पिया दे, मत क्या करेगा यार? ए, कचाइन, तू जौन बाप। हाल में कोका कोला पिए। कोका? इतना मेहनत से दादा के गेहूं बेच के लिया लीला, कोका कोला पिए आल बा। कोका कोला आज तोहार। इतना मुश्किल से गेहूं बेच के लेके आ लीला, अगर दादा के ठीक बा, ठीक, तोहार आज कोका कोला गेहूं बेचे है ना, आज जौन लतियाया हमें ना, आज तोहार अब कुल उतरवाई ली थे। आज अब जौन है दादा से जाके अब हम ना तब समझ में आए, कोका कोला पिए बैठ। अरे मेहरारू तोरा चक्कर में मारा गए रे। कोका कोला पीबू आज दे गई कचई को इतना मार पीट हमका। अरे लड़खड़ा गिरी उरी न का। अरे साला। का कही यार, कैसे करी यार, कुछ समझ में नहीं आवत है, बताओ। राम राम जीजा। राम राम, राम राम। का बा, बड़ा टेंशन में लागत है? अरे, हमार गेहूं चोरी हो गया मर्दे। गेहूं बेच के पैसा दिए रहे लाला जी के। अब पैसा नहीं दिया है तो बेइज्जती न होई। अरे, हमहू सुननी है, ये सुन तेरे पास आईनी है। पूरा गाँव में चर्चा भइल बा कि झगरू चाचा के यहाँ गेहूं चोरी हो गइल बा। अरे, बात सही है भैया। चाचा, राम राम। राम राम हो, राम राम। का चाचा, का हाल बा? अरे, मत पूछा भैया, जिंदगी जियान होता भैया। का हो? सब ठीक बा, सुनाओ। का सुनाई घंटा? हई चाचा के देखत है, इतना टेंशन में हईन। हाँ, हमहू सुबह खबर लेके आईनी है, बतावे खातिर। का हो चाचा, कुछ खबर लाग तोरे गेहुआ के? अरे, नाही लागल है भैया। हाँ? नाही लागल है ना। ना लागल हो? इनसे पूछी यार, बड़ा कैसे पूछबा? सबसे बड़ा जासूस ई बीएलडीसीया बा, बीएलडीसीया। हम जानित के चोराए बा तोहार गेहुआ, और तोहार इज्जत जोन जाए वाली बा ना, लाला के यहाँ पैसवा देख बा, वो इज्जत चली जाए। हम ऐसन आदमी है जोन तोहार इज्जत बचाए सकित है। अरे यार, तू भले आदमी है मर्दे। भला आदमी तो आज से जाना, हम पैदा भएन भले आदमी रहे। अरे, हम पहले नहीं जानत रहे, अब तू ई कुल बतावा कि हमार गेहुआ ले ले के ना। काका, बताई तो। काका, कुछ धन वन मिले ना तब बताई, तोहार इज्जत हम बचाए सकी। धन दे बेटा, धन दे। 10 रुपया दे। 10 रुपया में कोका कोला आवत है का? 10 रुपया में ना आवत। ज्यादा दे तो बताई। अरे, कतना लागी? 50 लागी तोके? 50? देखा, 50 रुपया देब, तू हमके बतावा, और गेहुआ हमके पता लगावा। 50 रुपया मतलब कोका कोला जुगाड़। ठीक बा काका, लाओ दे 50 रुपया। अरे, पहले दे दी। पहले द्या तब बताई। देखा, माथा खराब बा। माथा खराब होए चाहे नीक होए, तोहार इज्जत बचावे के काम बीएलडीसीए बा, तोहार इज्जत बीएलडीसीए बचाए सकत है। अरे ला धर मर्दे, 50 रुपया, पैसे ही भूखल बा। पैसा नहीं, यहाँ मेहरारू के सामने इज्जत का सवाल है काका। तू का जनबा, तुम्हें का पता बुढ़ौती में। आजकल के लौंडे लफाड़ के पैसा, पैसा। पैसा, पैसा, बुढ़ऊ कवन पता बाटे? घंटा जानत है, मेहरारू के चुम्मा लेता ही कितना पापड़ बेले के परत है कि 50 रुपया जुगाड़ है, कोका कोला आए। काका देखा, हम बतइबा। तोहार गेहुआ ना। बताओ, बताओ। कचाहिन चोराए हैं। डट, का बोलते मर्दे तू? सही कहत हई। मतलब तू हमार लड़का के फंसावे चाहता है? तोरे लड़का के ना फंसावत हई। तब के हमरे लगे प्रूफ बा एकदम। अरे जाए दा मर्दे तू। दा पैसा हमके, नहीं पता चाहिए हमके गेहूं के। पैसा वैसा ना दियब हम, तुम्हें प्रूफ देखावत हई, और कचाहिन चोराए हैं, ठीक बा? आ नाई प्रूफ देखाइबा तो तू देख ले, तोहके लतियाए बा भाई। ठीक बा, तू हमें लतिया लिया, लेकिन अगर कचाहिन चोराए होइहैं तब का करबा? का करबा? हाँ। हमार लड़का हमार भरोसा नहीं तोड़ सकेला, समझ अरे चला बड़का लड़का वाला। कचाहिन जितना कमीना आदमी केउ ना है ना। तू ऐसा का सबूत दिखावा हमके। रुका ना, रुका 1 मिनट। लइके आवत है, मोबाइल लइके आवत है हम। मोबाइल लेके आवा, जौन लेके आवा। हाँ, अब देखा, उनका फोटो दिखाई, रुका रे। देखा। अरे नहीं, हम लइके आवत है, 2 मिनट रुका रे। बीएलडीसी हमके सबूत नहीं दिखाई, तो मार के पहले उनके तोड़ब। हमार लड़का पे हाथ उठावत है, एक हाथ है, बुरा वक्त पे सब एक तरफ से दुखात है। चाचा, हम तोहरा मजाक ना करत हई, हमरे लगे प्रमाण बा, देखावत हई, रुका रहा। का प्रमाण बा? तू सब हमार लड़का के मतलब बदनाम करे पे तुलल हुआ। तोहरे लड़का के बदनाम ना, उनके पचीसी जवन बा ना, ओका देखावत हई, रुका रहा तू बहुत। दिखाइए ना पहले, बोला था का बचर बचर? बचर बचर ना बोलत हई, ई जवन, ई रुका रहा, रुका रहा, गेहुआ तोहार चोराए है। अरे रुक ले, आई मर्दे, दिमाग मत चाटा। रुका रहा ना, 1 मिनट रुका। मोबाइलिया में बहुत फोटो बा, हम गाँव भर के सबके फोटो धरे, के का करत, हमें कुल पता रहा था। हमार नाम ऐसे बकचोद लाल दबंग चूतिया थोड़ो हुए। हमरे लगे कुल प्रूफ बा चाचा। ई देखा, ए, ई के हुए? अरे हमार लड़का, हमार का है? तोहार लड़का हुए ना? ई कान्हे पे का धरे बा? अरे गेहूं होई, कुछ होई, का दिक्कत है? गेहूं बोरिया धरे बा ना? हाँ। भैया तोरा सब देख ले, के हुए, ई देखा कचाहिन हुए कि ना हुए? देख ले, ए, देखा तो कचाहिन हुए बोरा धरे हैं। अरे तू सब गलत समझा था मर्दे, बहरिया से घरवा गेहूं लात हो। बहरवा से घरवा ना लइके आवत है, ई देखा चलत है रहिया में कि ना यहाँ आवत है। घरवा से बाहर निकला था मर्दे। हाँ, तो घरवा से बाहर भैया तोरे सब देखबा, ए, ए, रुका रहा, रुका रहा, ए, देखा, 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 कचाहिन हुए ना? ये कचाहिन हुए, ये नहीं लइके गए तोहार गेहुआ, ठीक बा? ये नहीं चोराइन है, और तोहरे इज्जत पे बट्टा तोहार पूत लगावत है। अब हमार दिमाग होता खराब। तो ओका हम का करी? डॉक्टर थोड़ो होई तोहार दिमाग ठीक कर दियो। अरे हम नहीं का चाहते हैं, हम कहते हैं हमार लड़का कहाँ पता बता सकेला? हाँ, हमें पता बा। ए सर्वेश। हाँ। जाए के बन्हवा देख, बैठा रही कटाइन, तनी हेर के लेके आओ तो। और पुलो बनवाबे? हाँ, हाँ, पुला वाले बन्हवा पर। बुला के लेके आओ, जल्दी लेके आओ। अबे लेके आ रहे हैं। अच्छा चाचा, अगर आज ये कचाइन तो खूब रेड को मरवा, ऐसे कट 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 मरवा उन्हें। तू बड़ा मजा लेता, मरवा नहीं मरवा, हमारा नहीं तो काम का मुंह देखे। हम मजा ना लिया थी काका, मजा ना लिया थी, जैसे कि तू मरवा तो ठीक बा, आज घरे करे हैं, बिहान बहरे करिए, दूसर के मारे हाथ गोड़ तूर दे। तो और खून ना जरावा हमार, ठीक बा? जल्दी उनके बुलावा। हाँ, गए बा, सर्वेसवा गए बा, बुला के लावत बा। तोके पता है कितना बेइज्जती है हमारे समाज में? हाँ, बेइज्जती तो होबे करे, पूत नालायक हुए, बेइज्जती होबे करे। कुल गहूं जोड़ल रहे, उनके बेच के पैसा दिया के रहे उनके। हाँ। और का? वो पैसा तो आर कहूँ और देवात बा। तू सब मर्दे मजाक बना के रख देला सब। हम मजाक ना बनौले है चाचा। वो पैसा तोहार जौन तुहें बनिया के देख रहा, वो पैसा तोहार पूत कहूँ और देत है। और देत है। अब कहाँ देत है? तोहरे पूत ना लौंडिया पचीसी करत ही। अरे मर्दे, तू का कहे चाहत? हमार लौंडा के कितना बदनाम करत है रे? बदनाम ना करत है, वहू तुम्हें प्रूफ दिखाई दी, रुका रहा। ए, ई देखा, ई कचाहिन का करत है, कहाँ रहा? अरे तू पक्का जासूस पक्का रे, हैं? पक्का जासूस, हमर लड़के पे पीछे पड़ा लगा। तोहरे लड़िकवा के पीछे ना पड़ा है, तोहार लड़िकवा लौंडिया के पीछे पड़ा बा। तोहार इज्जत ना वैसे नीलाम कर दे, इसे टांग दे झंडा है। जितना देर होई तोहके लागी, इन्हें जल्दी उनके बुलावा, हमार माथा होता खराब। ठीक बा, सर्वेसवा के फोन करी। अरे सर्वेस, जल्दी आओ बे, लइके कचाहिन का। ठीक बा, ठीक बा, आवत तनी। हाँ, जल्दी आओ। ठीक बा। साला माथा खराब कर दिला, ई लड़का वो बवाली हुआ मर्दे। बवाली? अब का कही तुम्हें, बुढ़ौती बा तोहार, काहे लायक कुछ बा ना है। अरे जौन जोहत है उनके लिए जोहत है ना, अब वह लुटा था, हम का करी बिचवा में? ओनही से पूछा ना, का करबा? अब आवत है पूछब, वही तो पूछब। अबे आवत वही है। कुल खून, खून हमार उनके सुखा देला है शरीर में। अरे पूत मुँह तोहार नाव कचाहिन धराए है, कचाहिन तोहरे जीव के न रहे, का रहे? का के? अच्छा, नावा उनके कचाहिन के धराए दी से। उनके अम्मा धराए रहे, हम धराए रहे। उनके अम्मा कचाहिन नाव धराए। इसे कचाहिन करी है ये। कुल सारा शरीर खराब हो गया हमार खटते, खटते, खटते। आज तो नहीं छोड़ब हम, बहुत हो गया सब। हाँ, खूब रेला काका, एकदम, एकदम रेल के पेल दिया हमने। सबसे ऊपर हो गए भैया, अब हमार बर्दाश्त से बाहर हो गया, हमार शरीर में खून नहीं क्या बर्दाश्त नहीं कर पा रहा। हाँ, बर्दाश्त में की हाँ, इज्जत चली जाए चाचा। अरे झूठ का ना, तू तो आज अरे, आ गई ना, आ गई। चाचा, आ गई। राम राम। आ गए लौंडिया पचीसी करके। और, ए, और के कहा है तोसे? के कहा था? हाँ। अब सबूत चाहिए तोके? कैसन का भल? हम तो समझे ना पावत है। तोके कुछ पता नहीं। आज काहे इतना गरम हुआ? गँउवा गरम के बोरा रही? यार, गँउवा चाप के बोरा रहला। का भल? का ना बोरा है? अभी सुन बा। बड़ा गरम तू लगत बा। का गरम रहला? तो मतलब तोरे दिमाग में नई बात बैठा था बा हो? का? कौन बात हमें कुल बात पता चल गया। ये, अरे, तीन बोरा रहल गेहूं हम देखनी। अच्छा, अब ये चार से तीन हो गई। आ गए अपने बात पे। लागत है बुढ़ापा में सठिया गल बा तू। तोके बड़ा याददाश्त बा। के? तोके? तीन बोरा रहल गेहूं। गरम मत हो, आराम से बैठा। अरे तू पहले, ए, बैठ इसे। हाँ। दिखा इनके, दिखा। का दिखाई चाचा? पहले इनके सबूत दिखा, तब पूछा सब, सबूत का दिखाई? तुम्हें बताया ना, मैं ना दिखाई। नहीं, ना हूँ, दिखाई है तो। नहीं, हमने ना दिखाई, तुम्हें दिखाई। घर में झगड़ा लगावत है, देखा। अब बहुत तू नहीं मानबा। BLDC का घर में झगड़ा लगा। मारो चाचा, मारो चाचा, मारो चाचा, मारो चाचा, मारो चाचा, मारो चाचा। दोस्तों, अगर हमारी वीडियो आपको पसंद आती है तो लाइक करें, कमेंट करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।